शराब अच्छी चीज नहीं है, छोड़ दो, बता दे रहे हैं तुम्हें। मेहररुओ अच्छी चीज ना बा का, उन्हों छोड़ देई? अबे साले, शादी क्यों किए फिर? साहब, मजबूरी रही ही। कौन सी मजबूरी थी बे? अरे, लड़कन के भविष्य खराब होत रहा। शादी के पहले लड़का? अरे हाँ, जब बियाह करब, गदेला होइहें, पढ़िहें लिखिहें, और लेट लपेट ऐसे न होता है आजकल। के आई बे? अबे हमका लागत एकरे घाम लाग गए, चक्कर आए, गिर परा है। एक काम कर, जल्दी जा, पानी लेके आवत है। रुका, लेके आवत ही। तो चिनगारी है। को चिनगारी? ए चिनगारी! का भय का? कहो? ए मुला। का हो? हाँ? ई बताओ, पनिया हमसे मंगाया, एकरे मुँहे पे मारे बिना कि अपने? अबे नाहीं यार, इस तरह हादसा हम देख ना पाए, इतने मेरे छेट्टा अपने मुँहे पे मारत है पानी। एक ऊपर मारी का? और का यार? का तई हो? चिनगारी? को चिनगारी? हम तो कहत हई ना, आपन मोबाइल निकारा, फोन लगावा एकरे घरे। अबे इनके घरे के नंबर ना है ना हमरे पास। अरे यार, ई तो मोबाइल लेहे रहत होए, एकरे मोबाइल से लगावा। यह बात है तो। ए, दारू कौन निकाले? दारू डाल। अरे यार, चिनगारी हियाँ पीक पड़ा, तोरे घाम ना लागत है, घरे चला। का हो? मोबाइली बिना ना होसाने, दारू बिना होसाइए ने। चिनगारी बे, चलबे घरे। अरे तो घरे नहीं तो का हम विदेश में आई का? हियाँ कहाँ घरे है यार, पड़ा खेते में है, पी लेबे, होश में रहबे न करबे। ते साइकिल लेके हम चलते इनके लिए। ठीक है, चला। एक मिनट। का बा? हमार पैसा कौन निकाले 2000? को मतलब इनका उठाऊ तो वही मैं तुम पैसा हो यार, हमका चोरी लगाओगे यार? 2000 रुपया देबे? कौन 2000 रुपया? 2000 देखे बा कबो? अब तो हमका कहानी सिखाओगे 2000 के लिए। यार हम सब ना ली नहीं, गवाए क्या है तो ठेका को बताओ, तो अब हमका चोरी लगाओगे का है अब? हम तो कहते हैं कहीं छोड़ दे, आओ चली हम तू। भलाई जमाना ना है ना यार, बतावा। ए मुलावा। हाँ? अरे एक बहावा यार। ए, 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 फालतू बोले। हमसे छेड़खानी के लेवे चल जे, लेकिन हमरे माल से छेड़खानी कबो न किया। कौन माल से? अरे ऐसी। अरे यार, हम छेड़त ना, ना, तू अच्छा चला। जाना हुआ कौनो लड़की है, हम तोसे छेड़खानी करब की? चलते हैं यार, पी रहबे, होश में रह। ए, छोड़ बे। भौजी, ए भौजी। कहने छोड़ हमको पहले तय। छोड़ा तही, इनका तनी सम्हारे रहा करा, हुआँ पी के कल्लू खेते में पड़ा रहेन। बतावा मामा खिया हमरे शादी पड़ी बाटे, इनका दे रहे पैसा सामान लावे बिना, गए यहाँ दारू चोक के आए बाटी। अरे तो एनर्जी ड्रिंक लेब तब तो एनर्जी आए। अच्छा, एनर्जी ड्रिंक ले आई, एनर्जी आबा जौन एक जने से थामे यहाँ तो का। बैठबे? छोड़ बे। बैठा ना तो ढकेल ला देते ऐसे ही पे। बैठिया इनका आराम से बैठा है। भौजी, तो इनका दारू ना छोड़ा सकती है? का इनका दारू छोड़ाई भैया, इनसे हमार जीव उबियाई गया बाटे। बहुत कोशिश करे हम दारू छोड़ावे, लेकिन इनका दारू छूटत ना बाटे। अब एक्के तरीका से दारू छूटे। कौन? अब हमहू पिया करब। एक काम कर, ले जाला, दुइ गिलास तू बना, हम बना पी, जा। देखा था, इस तरह ते मनसेधू बाटे, इनका का करे, हमार जीव उबियाई गया बाटे। कबे चौकी ना। ए, फोड़ डाउ, पर बताई ते अब। हटिया ना। छोड़। ए, पकड़ा। ए ना, कूट दे, तू कहियो जान ले। प्राण निकल जाए, दे दूँ। भाई, प्राण निकले। सुन दिए, न पही तो इनके परान निकलिए। भैया, काम करा बे, तू घरे अपने जिन जाया, यहीं रहा ना, ये दारू पिए के बाद बहुत मारत है हमका। अरे, तो हम कब भी रखाउब तोका फिर? अरे, हमका जिन रखावा, इनका रखावा, जब तक इनका दरुइया ना उतर जाए, जाया जिन। ये तो अच्छा फंसावत ही है फिर हमका। दे पहले हो। हम देब ना एका, रुका, तोका आज हम काहे जिन दे, ना देबे। हाँ, हम ना मारा। ये हथवा मारे, हम बता देत ही। अच्छा पहुड़ा, उल्टा सीधा जिन बोला। तोका तो बाद में देखब हम, ठीक है? हाँ, देखे हमका बाद में। अचार लावे। ई हमार घर अचार ले आई। अरे तो अपने घरे से लावे, अचार ला। हम तो कहत ही खपटेला उपटेला चटा जा, जान थोड़ी पाए। रुको, मैं भौजी लावत ही अचार। ओए, इधर आओ। हाँ साहेब। चिंगारी को जानते हो? हाँ साहेब, जानी तो। कहाँ है घर उसका? अरे, यहीं बाग है। चल के दिखाओ। साहेब, सिक्का बनावत रहे। अरे, बना लेना बाद में यार, चलो दिखाओ पहले। बैठो। किधर से चलना, इधर से किधर से? सीधे चला। ओ चिंगारी, चिंगारी, अरे उबे ससुरारी वाले आए। क्या बोल रहा है बे? अरे साहेब, सब जेल के ससुरारे कहत हैं। फालतू की बकवास नहीं। का बा हो नंदू? साहेब आया, पूछत रहे। चिंगारी प्रसाद तुम्हारा नाम है? हाँ। ये बताओ, तुम शराब पी के अपनी औरत को मारते क्यों हो? तो का करी, तोरे मेहरारू मारी? तो साले कैसे बोल रहा है? ठीक से बोल, नहीं तो इसे ले चल के ना थाने में इतना मार मारेंगे अभी ना। बकवास कर रहा है। अरे तो ना पिए रहे तो माँ हिम्मतियो ना रहत मारे के ना, जब पी तब हिम्मतिये बनत है। तो क्या करोगे? हिम्मत जुटाने के लिए शराब पियोगे? शराब अच्छी चीज नहीं है, छोड़ दो, बता दे रहे हैं तुम्हें। मेहररुओ अच्छी चीज ना बा का, उन्हें छोड़ देई? अबे साले, शादी क्यों किए फिर? साहेब, मजबूरी रही ही। कौन सी मजबूरी थी बे? अरे, लड़कन के भविष्य खराब होत रहा। शादी के पहले लड़का? अरे हाँ, जब बियाह करब, गदेला होइहें, पढ़िहें लिखिहें, और लेट लपेट ऐसे न होता है आजकल। ये साला पागल है क्या? पागल ना ने साहेब, तो घुमावत है गोल गोल अभी। अच्छा, घुमा रहा है। हाँ। क्यों बे? हाँ। हम तुमको झूला लग रहे हैं क्या? हैं? झूला ना है, अब तू साहेब है। अरे साहब तो हैं हम, वो हमें भी पता है। फालतू की बकवास मत करो, बता दे रहे हैं तुम्हें। अब की बार मारना मत। अरे तो हम अब अपने के मारत है। तो साले ऐसे कैसे मारोगे किसी की बहन बेटी को? तो केका मारी, हमका बताया जाए ना फिर। एक काम कर, चल बैठ गाड़ी पे बैठ। साहेब, साहेब, ये हमको लगता है कुछ लीन है बेच के पिए बदे। क्या लिया इसमें बे? क्या लिया इसमें? अरे तो कबाड़ है मैं। इसको देखो क्या है इसमें। का एका धक्का यार। दिमाग मत खराब कर, बता दे रहे हैं तुम्हें। मतलब हमरे घर है, हमारे तगुआ बे। बे साले, ये बता, इसकी सप्लाई करता है क्या? नहीं, ये सब बटोरा का है। अच्छा, इतनी बियर पिए हो तुम? हम एका ना पी, हम बटोरे ही। साहेब, पेट अरे टंकी आटा। एक काम करो, तुम चलो थाने, पहले बताते हैं। अब भाई, हम का करे जाब हुआँ? तुम्हारे खिलाफ कंप्लेन पड़ी। के दिस है? कहो, तू हमरे खियाँ पुलिस लिया का यहाँ? यार चिंगारी पगला जिन, हम ना लिया क्या है? आ तो तू ही ना सथवे। अरे हमसे रास्ता पूछे ना, हम घर देखावे आए रहे यार। अच्छा। ओए, तो ओकर बाद में देखब हम। फालतू की बकवास मत कर। आ गया साहेब? हाँ, आ गए हैं। बहुत अच्छा करा साहेब, आ गया। रोज दारू पी के रोज हमका मारत है ना, समझाए ना समझते ना है कुछ। कब मारे है? हमेशा मारा था तू, आए? ई तो कहा काल भैया रे, आज भैया रे बैठे रहे, नहीं तू आजो मारे होते हमका। अबे काल मारे रहा। सर जी, ये औरत झूठ बोल रही है। अच्छा, तुम सच बोल रहे हो, हैं? तुम सच बोल रहे हो? बहुत ज्यादा? और एका सब जौन देखत है आप ना, एका सब नहीं पी के धरे बाटेन सब। अब भौजी इनका समझाए दे, ये जानता हम बोलाई साहब का। ओ ना बोलाए, हम बोलाए फोन के, ठीक है कि ना? तो अत्याचार ज्यादा होइ गया रहन कुछ। ये तो बोल रहा है इसको बटोर के रखे हैं। अरे साहब, बटोर के ना, अपनो पे हैं, चार ठे लंगाड़ो बटोर के पियावत हैं। क्यों बे? घर में यहाँ पे बुला के दादागिरी करता है, हैं? अरे तो बाहर कहाँ का होती, जा पिए का होती, बाहर सब दुनिया वाले कहा थे बेवड़ा। अच्छा, यहाँ पे सब सही कहेंगे तुमको? अब की बार छोड़ रहे हैं, बता दे रहे हैं, दोबारा कंप्लेन नहीं आनी चाहिए तुम्हारे खिलाफ। के दे रहा? तू दे रहा हूँ? हाँ, मैं दे रहा हूँ। ज्यादा करबे ना, तब की भाग जाब नैहर, हम इहो जान रहे हैं। चलोगे? चलो साहब, हम आवत। का हो, जब साहब पूछे रहे तो का अंते ना लिया चला गया है? अच्छा, अंते लिया के चला जाए, बोलाए हम बाटे, अंते लिया के चला जाए, आए? यार, हमका ना पता रहा, यहीं बेरे बोलावता है ना। तो कुछ ज्यादा बनत है अब। हम बनत ना है ना, ठीक है ना? ओका कहाँ लेके जात रहा बेचे? जइए के जान न पाओ, घर में इतना धरे बाटे भर के तू। तो भाई, एक बात और, दारू पिए जिन करा यार, दारू अच्छी चीज ना बाटे। ऐसी बढ़िया तू यार घी खा, शरीरो बने। अब जानता है इतना मतलब, चली हम भैंस दिया है, 9 महीने, 9 महीना इंतजार करी, घे भी ना हम आए। अरे यार, खरीद के पिए थे, खरीद के घी ना खा सकत है, हमार का मतलब ई है। बताओ, इतना पैसा बचाए होते तो यार, दुई कमरा घर बन गयो, जो हमार 52 छेद बाटे। पल्लू डाले भर के रुपया ना बाटे, और पिए बिना इनके रुपया होइ जात है। अब पिए वाले घर अटई देखा, जाके दारू बेचे वाले घर देख ले कैसे रहत है। फालतू ज्ञान न पेला, ठीक है? आ यार, तू बता, बता। अच्छी बात कहे, मिर्चा लगबे करे। मतलब केहू नीके के बिना समझावत है, तो उल्टा दाई हुक तू बेवकूफ बनवत है फिर। आपन दिमाग अपने पास रख के रह, हमका ना समझावे इतना, हम समझदार खुदे ही। हाँ, समझदार है, नतीजा आई देखात बा ना। इनका समझाओ, जाना भैंसी का बीन बजाओ, सब बराबर है। घर तबाही कहाँ का होती, मिनटों भर में बनवाए दी हम। नहीं बनवाए दे तू, कहाँ से बनवाए लेबे? एक ही लाख पहले पल्ली डाल ले पर, मिनटों में घर बनवाया फिर। लेकिन जब दुनिया है, धरती छोड़ के जाएगा तो का मतलब है घर दुआरे गए? नहीं, धरती छोड़ के जाए का बिना पहले जुगाड़ करे रहा तू पी पी के। चल तो हम सिक्का बनावे। एका भर दे फालतू। ए लौंडे। लई जा बेच के आया, आज के बाद खरीद के लाए जिन पिए बिना, हम बता देत ही। ना अब की बोलाउब ना, तब की सीधा लई जा कोई थाने न कहू दइहे जेल में तोका। तो अब वो कुछ ज्यादा चपर चपर चलता है। का मुँह चलता है हमारे? चलिन जाओ, हम बता देते ही। ले पानी पी ले। इतना देर से पियास लाग है भाई, तू पानी लेके आवती है? जब घरे छुट्टी मिलिस तो आए हैं। एक बात है, तोरे हाथे के पानी जहर लागत। का कहा? अरे मतलब गजब लागत, बहुत नीक लागत है। अच्छा एक बात कही? का? भगवान ये दुनिया में खूबसूरत बनाए हैं तो आदमी ने बनाए हैं। काहे, औरत का ना बनाए बाटिन का? अगर औरत खूबसूरत बनाए होते तो का करे ब्यूटी पार्लर जाती? अच्छा एक बात बताओ तू हमका। मेहरारू काहे लड़के का अपने तेज से बोल चिल्लात हिन? ताकि मेहरारू नर्री एकदम साफ रहे। ओता बिना नहीं। हैं? जना पति के अंदर डर बना रहा है। अच्छा। यही बिना चिल्लात हिन। ले पकड़ा। हम कहत ही। हाँ। अब की कौन बेरनिया ढउबे? चोली के पीछे क्या है? ई कौन धान आए बा? ई मार्केट में अबकी नया आया, धका धक बिकता है। अच्छा। हाँ, एमे माछी उछी ना लागत। कितना दिन में पैदावार होत है? 3 महीने। 3 महीने में? हाँ। देख ले तनी जल्दी वाला धान लगाए जना, जल्दी काट मार ली। अगर सबके काट मार उठे ना तो हम खेते में निचकाए ना पर अभियो जान ले हा। अच्छा जा, जल्दी तैयार होए।